हमरे फोन किहा रहिन अम्मा, वो कहत रहिन कि अम्मा खतवा महियन पैसवा लगाए दिया है, जाओ मांग के जवन लियवे दियवे को कुल ले लियो। तो अम्मा दे दियो पैसवा, हमें साड़ी लिए के बा, सिंगार का सामान खरीदे के है, कम से कम 5000 रुपया चाही। अच्छा, अच्छा दुलहिन, साड़ी कपड़ा सिंगार लावे के बाटे, पैसवा तो तोहार भतार 4-5 दिन पहिले डाल दिहा रहिन। हम निकाल के लाए रहन, घरा धई दिहा रहन, रुको हम लइके आवत हई। जाओ, जौन तुहे चाही तौन खरीद उरीद लियो। हाँ बहिनी, पहिरे ओढ़े का हमरे साड़ी नाई बाटे रोजे, कुल फाट चीट के बाटे, जाई दुई चार ठो साड़ी ले ली और मेकअप का कुल सामान ले ली। हाँ बहिनी, एक टाइम अगर हमें खाना ना मिले तो चली जाई, लेकिन बिना मेकअप के हमें अच्छा नाई लागत है रहब। हमार मेकअप खतम हुए से पहिले हमका चाही तो चाही बस। चलो दुलहिन, ये ताजा ताजा नोट ही निकाल के लेके आए हैं, ये ले जा, जौन कुछ खरीदे उरीदे के खरीद लियो, जाओ। ए अम्मा हे। का है बच्ची, पढ़े जात बाटू? जाओ पढ़ आओ, जाओ। और टिफिन उफिन लिहू, बड़की भौजी बनाए दिही टिफिनिया? हाँ अम्मा, भौजी बना बना के टिफिन उफिन कुल दिहिन, लेकिन अम्मा आज आखिरी दिन हुआ है, आखिरी। मास्टर साहब कहत रहे कि जब आज फीस लइके ना आइबो तो आज भगाए दियबे। का बात करत बाटू बिटिया, केतना भरे के बा तोहरे स्कूल में फीस? 5000 अम्मा, 5000। यार एग्जाम भी नजदीक आवत बाटे, स्कूली में से हमका भगाए देहे तो हम कैसे तैयारी करबे? अरे राम रे राम, हम तो बहुत बड़ी दुविधा में फंस गए। एक ओर बिटिया खड़ी है, एक ओर पतोह खड़ी है। बिटिया के न दिए तो ओकर पढ़ाई खराब हो जाई, पतोह के न दिए तो अब ओकर मुंह बनाए उठी। 5000 रुपए हो बाटे। काव कहत है अम्मा, जमा करबो आज फीसिया? अब का बताई हम बिटिया, ये 5000 रुपया तोहार भैया दिहा रहे, तो तोहार भौजी मांगे थी कि लाओ हमें साड़ी कपड़ा चाही, तो तुहे दी कि तोहरे भौजी दी? कावे वहाँ समझे के बाटे अम्मा, हमरे धोती कपड़ा नाई बा, रोज पहिरे के फाट गए बाटे, तो लाओ हमें दियो, हम जाई बजारे। ए अम्मा, हमें दे दे, हमार बहुत अर्जेंट बाटे, अगर आज हमार ना जमा होई तो हमें स्कूले मा से भगाए देहैं अम्मा। हमें दे दे, हम जमा कइ दी अम्मा, ई थोड़ो बा कि भौजी के ई है आखिरी साड़ी है और नाई है कि और उनके कपड़वे नाई है, बाद में अगले महीना में भैया पैसा भेजिहैं तब खरीद लेहैं। अगले महीना, अगले महीना करत करत तो ऐसे 6 महीना के दिन वरान जात बाटे। पर अगर है साड़ी अब का एकदम फाट चीट जाई तब हम छोड़ब का? कहाँ हमरे साड़ी बाटे जौन हम निकाल के पहिर लेई, बड़की आई हुई महारानी बने। ना पढ़े जाबो तू तो का बिलाए जाबो, कलेक्टराइन बनबो का पढ़ के? पढ़ाई के पीछे एकदम परेशान ही हो। भौजी हो बतिया समझो, ढेर नाई तो 10 तक हमें पढ़ाई दिए हुई। हे अम्मा, दियर हुआ तो बताई दे पैसवा, हम चली जाई। नाही अम्मा, एका बहिनी के नाई दिए बा पैसा, हमरे मर्दे कमाई हुए, हमें दियो, हम जाई साड़ी वाड़ी खरीदी। हे दुलहिन, का तुम्हें समझाई, समझदार तो हइये है, तो है सब, दे दियो बहिनी फीसिया, बिटिया ले जाए जमा कइ लिया, 10 दिन और रुको, हर बाहर कइ के कौनो मेर के पहिरो, फिर हम 10 दिन में कौनो मेर इंतजाम कइ के तुम्हें ई पैसवा दे दियो। हे भौजी, जब अम्मा कहत बाटी 10 रोज में कहूँ ना कहूँ दे देबे, तो मानी जाओ भौजी, मानी जाओ, दे दियो, दियो पैसवा। लियो बच्ची, लियो, लियो, भौजाई तोहार समझदार ही, कुछ नहीं बोली, ले जाओ जमा कइ लियो फीस। ठीक है अम्मा। करियठो भतार काटो, हमरे आवत आवत हाथे में लक्ष्मी जौन तू छोड़ के लइके गयो हो ना, देखी तो तू कैसे पढ़बो करियठो भतार काटो, तुहें कलेक्टराइन हम बनाइत है। तुहें पता नाई बाटे करियठो कि तू इतना पैसा हमारे छोड़ के कितना बड़ा तू गलती कइ दिहू बाटे। अब देखो तुहें हम कैसे सबक सिखाइत है। छोटकी भौजी, ई का पियत बाटिउ तू? विटामिन हुए बच्ची, विटामिन लीत है, और तुहू ले लियो। अरे बच्ची, एका पिए से ना विटामिन मिलत है, अगर तुहू पीबो ना तो तुहू हमरे खान गोरहर होई जाबो और एकदम मोटाई जाबो। सही कहत ही भौजी, तोहरे खान हम गोरहर होई जाबे, मोटाई जाब भौजी। अरे 2-4 दिन पी के तो देखो, 2-4-10 दिन, 1 महीना पीबो तब तुहें फर्क दिखाए पड़ी। आओ आओ, तुहू ले लो विटामिन, आओ। आओ भौजी, तब हमहू पी गोरहर होई जाई, मोटाई जाई। खींचो बहिनी, जोर से खींचो। मुड़ी ऊपर कइके फूंक मारो, फूंक, कुल धुआं अब उड़ी जाई। ए ननद रानी, तू तो एक्के दाईं कुल सीख गई, पियो पियो। ए भौजी, बड़ा नीक लागत बाटे। अरे बहिनी, नीक तो लगबे करत है, खत्म होइ जाई ना बहिनी, तो अपने माई से पैसा चोरी चोरी मांग के लाए लाए पियो, केहू के सामने ना पियो। हाँ हाँ भौजी, अब तो पीबे करब, हमका गोरहर हुए के बाटे। हाँ बहिनी, पियो पियो, तू पियो, हम आवत हई। हाँ हाँ भौजी, ठीक है, जा। करियठौ नहीं के, कानी कैसे गोरहर होई जइहें जब करिया हई। देखत हई कैसे गोरहर होबो। हमरे हाथ से पैसा छीन के लइ गए रहू ना पढ़े खातिर, ऐसे तुहें बुरी बुरी आदत सिखाई दिया। देखी तो पढ़ी के तू कैसे कलेक्टर होबो, कलेक्टराइन बनिहे भतार काटो। वाह भौजी वाह, अब तोहार राज समझ में आए बाटे। इहे कुल पी पी तू इतना गोरहर भयू है। अब रुको, हमहू पी पी गोरहर होई जाइत है। चली बाहर टार के कुल बर्तनों भड़िया माज लियई। सोचे रहन देवरान आई तो कुछ काम का हमें वरा मिली, लेकिन वरा का और हमें काम में खटे के परत है। घरौ में करो, बहरौ करो, घर में ना लागो तो कामे नाई हुअत है। का करी, हमार तो जिंदगी झंड बाय, फिर भी घमंड बाय। अरे देवरान हमार दूनो टाइम खाना बनाए के धई दिए थी, ना एक ठो चम्मच तक धोवे नाहीं जाती, ना केहू खाना पानी दिए जाए। हम तो धाय बहरवो करी, धाय घरहू करी, तो बारी जाई, भैंसियो गोरू करी, लेकिन हमारी देवरानी जौन मेर सोचे रहन, उ मेर नाई मिली। ए बड़की जिज्जी, नाई जानी तू दादा? नाही, हम नाई जाने, का हुआ? ए हमारे जिज्जी, ये बूढ़ा अपने बिटिया के बहुत अपने खोपड़ी चढ़ाए हैं। आज अगर नाई रोकिहैं ना, तो बिहान का बहुत पछतइहैं। हमें तो नाई लागत बच्ची कवन मेर के काव करत हैं कि जौन बूढ़ा पछतइहैं। पढ़े जात ही, घरहू कुल काम बूत करावत ही, कहूँ तो जात नाई ही घूमे टहरे, घर ही रहत ही, तब काव पछतइहैं। हमारे जिज्जी, जितना बच्ची अपने सीधी देखात ही, उतना हई नाई। अबही हम रंगे हाथ पकड़ेन है कि सिगरेट, अरे हमारे जिज्जी, सिगरेट पी पी धुआं बदरे मुड़ावत रही, धुआं धाड़ एकदम सनी मचाए रही। का कहत है रे छोटकी, बच्ची न रही होई, केउ और रहा होई, बहिनी यह मेर नाई कह सकती हैं दादा, बहुत सीधी हैं वह। अरे जिज्जी, का हमरे रतौनी उतौनी आवत है, जौन हम नाई देख पायन है? बहिनिये रही, बहिनिये। कहत है जिज्जी ना, जतरी सोझ देखात ही, उतरा है नाई, पियत रही सिगरेट वह। छोटका, तुमसे पहिले हम आयन है यह घर में, तब बच्ची पिद्दी भर के रही, पिद्दी भर के। अब दादा सिगरेट फूंके लागी। हमारे जिज्जी, हम अखिया से देखेन तवन विश्वास नाई होत रहा, लेकिन जवन धुआं उड़ाए उड़ाए सिगरेट पियत रही। ए छोटका, जब ऐसन बात है तो चलो अम्मा को बताए दिया जाए कि उनका बिटिया सिगरेट पियत ही, नाई काल का और कौनो काम कइ डरिहैं, तो अम्मा जान पइहैं, लोग जानत रही, तो हमरे लोग के मंगिया के बरवा नोच डरिहैं, नोच। अरे नाई, नाई जिज्जी, कुल कौनो जरूरी नाई बाटे करे कहिया, बतावे कहिया ना, बच्ची का अच्छे से समझाए दिया है कि कुल गलत काम हुए, नाई पिए के चाही। तू लड़की जात हो, ई कुल थोड़ो पी जात है। पढ़ाई लिखे के उम्र बाटे तो कुछ कई के देखावो, तो समझान है जिज्जी, समझ ही गई हैं। तो वही रहाई दियो ना, बोले बोलावे कहिया, लेकिन जब फिर कब्बो देखा जाई, तब वही लागे ई कहा जाई अम्मा से। बहुत बढ़िया किहू छोटका, जौन समझाए दिहू। अच्छा छोटका, आइन गए बाटियो, तो जातू बर्तनवा धोए लेतू, नलब गांजा बाटे, हम बहारित बाटे। अरे हमार जिज्जी, तोहरे बिना कहन से हम जाइत अब मांज धोए लीत, लेकिन का करी, हमार मुड़वा टन्न टन्न करत बाटे। जिज्जी, बहुत तेज से पिरात बाटे, जानी हूँ, आराम कइली थोड़ा। हाँ, हाँ, काहे नाई छोटका, जैसे रोज के रोज छोट छोट कमवा कइ लेती, वैसे आजो कइ लेती, जाओ तू सूतो जाओ। हाँ, हमारे जिज्जी, जाई तनिका भर सोई जाई तो। गोरहर को भतार काटो नहीं के। काम करे तो ये बिल्कुल जनते नाई, हरदम बहाने बनाए रहत ही। ऐसन बहाना मार दिहिस तुरंते। हमें तो करही के बाटे, लाओ बहार के हाली जाई बर्तनो माज के धई दी। फूको बच्ची, कस के फूको। भौजी, हमें लागत बा ई सिगरेटवा भीज ऊज रहा का, तनिको फुकाते नाई बाटे। फूक नाई पावत होबो, हरिया देखो कौन मेर हम फूकी थे। हाँ, हाँ भौजी, हुए लाग, हुए लाग, हुए लाग। जानत ही भौजी, अब तो हमरे बिना सिगरेट पिए नींदे नाई आवत, जब पी ली थे ना तब्बे नींद आवत है। अरे विटामिन हुए बच्ची, विटामिन, तुहें आदत परि गया बाटे, तुहें पता बाटे बच्ची, तोहरे चेहरवा तनिका तनिका निखार आवे लाग है। सही में भौजी? अब और का मने हम झूठ बोलत है? हम भौजी 2-4 महीना लगातार पी लेबी तो तोहरे केतना गोरहर होई जाब ना। अरे बच्ची, हम बहुत ज्यादा गोरहर होई जाबो 2-4 महीना में तू। अब हे बच्ची, खाली सिगरेटवे पिए नाई गोरहर भय है हम, कुछ और राज बाय। कुछ और राज बाटे हे भौजी, तब बताओ, हमहू करबै, हमहू गोरहर हुआ चाहित है। अच्छा, जब इतना पूछत हो तो बताए दीत है। एक बात बताओ हम्मा कि तोहरे बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड है कि नाही? बॉयफ्रेंड? ई बॉयफ्रेंड का हुए भौजी? बॉयफ्रेंड कौन चीज हुए, खाए वाला? अरे, ई बॉयफ्रेंड खाए वाला चीज नाई हुए बच्ची। अरे, तू स्कूल स्कूल जात ही पढ़े, कौनो लवंडा वंडा फंसाए हो कि नाही? लवंडा पटाए लियो, वही का बॉयफ्रेंड कहा जाता है। तो हईन कि नाही? तौबा, तौबा, तौबा भौजी, ई कुल तू काव कहत हो? हम कौनो लड़का के नजर उठा के ताकते नाई। नाई भौजी, ई गलत काम है, ई नाई। अरे भई, तब तू गोरहर, तू जानत हो, जब हम पढ़त रहन स्कूल में ना, तो चार चार लवंडे आगे पीछे हमरे चुअत रहे, चुअत। पटाए रही ना, तो हाँ, खाली बस पैसा ऐंठत रहन, पैसा। पैसा लै लै के कुल चीज अपन खरीदत रहन, लवंडवे कुल हमरे ऊपर ही खर्चा करत रहिन। वैसे तुहू कहत है बच्ची कि पटाओ, और बढ़िया बढ़िया ब्रांडेड क्वालिटी वाला ही क्रीम पाउडर लगाओ और गोरहर होई जाबो। हे भौजी, तब हम कैसे लवंडा पटाई? हमरे नाई आवत है पटावे। हे भौजी, सही में कुल लवंडवे पैसा दिए थी जब पटाओ तो? अब और का, पैसा तो देते ही, तू पटैले नाई हो तो तू का जानो? हमसे पूछो हमसे, कितना हम लवंडेन से पैसा ऐंठे है, कम से कम लाखन 2 लाख ऐंठे है। ऐसे नाई हमार गलवा चमकत बाटे, खूब पैसा लै लै के सबसे बढ़िया ब्रांडेड क्रीम पाउडर लइके लीपत रहन। तब आज गोरहर गोरहर चमकत है, अगर तुहूँ क चमके बा तो लवंडा पटाओ। भौजी, तब हमरे नाई आवत है, सिखाए देउ कैसे लवंडा पटावेली, हमहू गोरहर होबइ। सबसे पहिले तो तुहें बच्ची क पढ़ाई छोड़े का परी, पढ़ाई का मारो गोली। ओकरे बाद लवंडा अगर तोहरे नाई आवत तो हम पटाइ के देबे। एक काम करू कि बिहान ई झोरा उठायु, कह दिहु अपने माई से कि हम जाइत है पढ़े। अब ओकरे बाद आगे आगे तू चलू वही झाड़ी मा, हमहू अइबे पीछे। हम बहुत लवंडन का नंबर धरे हई। कौनो लवंडन के लगे मिलाए दिए, आपन बतुआयु, और बतुआत बतुआत ऐसे पैसा ऐंठियो। मिले उले कहिए तो एक आध दिन मिल भेटाए लिहू, वहाँ काव जात बाटे। आजकल फैशन है। सही में भौजी, हमका बतुआए के दियबो फोनवा लगाए के? हाँ, हाँ, सही में बिहान हम दुइ चार लवंडन के लगे फोन कइ के दियब, बतुआयु ओकरे बाद में हियन, तब आपन 10 दिन बतुआयु, फिर पैसा मांगे के चालू कइ दिहू। जी, तब बिहान पढ़े ना जाब, खाली बैग लइके घर से निकरब, ठीक? बड़की जिज्जी, अरे मोरी मैया रे, ई काव करत बाटिउ? भली भय नंद भौजाई मिलके सिगरेट पियत बाटिउ। अरे दखिनहा भौजी, वका सिगरेट थोड़ो कहा जाता है, वका विटामिन वाला चॉकलेट कहा जाता है, विटामिन वाला चॉकलेट। हाँ दखिनहा, भली भय हमरा सब सिगरेट पियत जौन मेर के बतुआत बाटिउ। हे, तोहरे दुनो जनी चाहे जवन कहो, लेकिन हम विश्वास नाई मनबे। तोहरे दुनो जनी के अपने आँखी देखे न, सिगरेट पियत रहिउ, सिगरेट। रुकि जाओ, हम बड़की जिज्जी का बलावत हई। तनी तोहरे दुनो जनी गिराकट्टिन बाटिउ दादा, कि तोहरे दुनो जनी सिगरेट पियत बाटिउ। की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का हुआ दखिनहा? ए बड़की जिज्जी, तोहरे घरे महियन मेहरारून का पेट नाई भरत है का, कि दुनो नंद भौजाई मिलके सिगरेट फूकत रही? के हुआ है दुलहिन? अरे अम्मा, दखिनहा अही, ओ कहत बाटी कि तोहारी छोटकी पतोहिया और बच्ची मिलके सिगरेट पियत बाटी, अपने आँखी देखिस है। ई का कहत है दुलहिन? हम नाई कहत है अम्मा, ई दखिनहा कहत बाटी। हाँ महतारी, हम अपने आँखी देखे न तोहरे छोटकी पतोहिया का, बिटिया कहियन सिगरेट फूकत। छोटकी, ई कुल का कहत ही दखिनहा? हाँ, बोल, बोल, बोल छोटकी, ई कुल कौन हरकत चलत बाटे? अरे बड़की जिज्जी, ऐसन कौनो बात नाई बाटे। हमरे सब जौन लम्बा लम्बा उहे चॉकलेटवा रहा, खावा जात रहा दुनो जनी, तो दखिनहा के लाग कि सिगरेट पियत ही, हमरे सब भला सिगरेट पियब दीदी? हाँ, हाँ अम्मा, छोटकी भौजी सही कहत ही, दखिनहा भौजी अपने घर में आग लगावत ही, आग। हाँ अम्मा, हमरे सब कुछो नाई करत रहन, चॉकलेट खात रहन, चॉकलेट। तुमका विश्वास बाटे कि हमरे सब सिगरेट पियब? मैं तो हम कही हमरे घर के बिटिया इतनी शरीफ हई, तो सिगरेट कैसे पी सकत ही ये सब? हाँ अम्मा, दखिनहा अपने लोग का देख के जरत ही, जौन सही से रहा जात है, यही से आई झगड़ा लड़ावे कि देवरान, जेठान, नंद और सास सब मिलके लड़े। दुलहिन, ई कुल काहे कहत बाटू? ई कुल हमरे झगड़ा लड़ावे के नाई आवत कि घरे घरे जाई, जौन देखेन है उहे बतावत हई। अरे जातिउ, हमरे घर के मेहरारू ई कुल नाई करती, जानिउ कि नाई? अपने घरे नाई देखतिन कि काव खिचड़ी पाकत है, आई हैं हमरे घरे समझावे। लेकिन आप जौन बोलू तौन बोलू, अब चली जाओ। जो दोबारा इल्जाम लगायो हमरे बिटिया पतोहे के ऊपर, तो हमसे बेकार केउ होई ना। अरे मानो चाहे वो बमाई भक्खरे में जाओ, हमार का जात है, जौन देखेन ना तौन बताए दिहन, विश्वास करो चाहे ना करो। तो एक ना एक दिन देखबे करबो जौन कुल करत बाटी ये सब। तुहे सबेरे उठे के बाय ना, तो जाओ जल्दी से खाना खाए के और सोई जाओ तो। ठीक है अम्मा, जाइत है सोवे। हे बहिनी, हे रुको। का हुए भौजी? भुलाइ गइउ जौन रतिया के बताए रहन? तू आबो नाई का फोनवा से? अरे भौजी, भुलान नाई है, तू ही तो कह रहे हो कि अगवा अगवा चली, हम पिछवा पिछवा आइब, तो हम अगवा अगवा चलित है। हाँ, हम तो कही भुलाइ गइउ। चलो तू अगवा, हम बतिया कराए दी। हाँ, हाँ भौजी, आओ हमरे पिछवा पिछवा आओ। चलो बहिनी, अगवा अगवा चलो। चलो करिया माई, जब तुहे बिगड़ते है ना, तो तुहे अच्छे से बिगाड़ के रहब। हमरे हाथ से पैसा छोरे रहिउ ना, काहे खातिर छोरे रहिउ ना हमरे हाथ से पैसा? अब देखी त कैसे तू पढ़ी के कलेक्टराइन बनबो। बदरन तो जैसे छेद होइ गए है, टिप टिप बरसत है, नाई कि गरगराए के भर दिए, खेत खरिहान कुल भरी जाए। धाने केतना जरूरत बाटे पानी के। दिना भर हम्मे यह कपड़वे उतारत और फैलावत बीतत है। घाम आइ जात है तो लालच आइ जात है, सोचित है लाव लइ जाई फैलाई दी, झुराई जाए, बस जुड़ते बुनियाए लागत है, फिर लइके भागो। आय, ई दूनो जनी कहाँ जात बाटी? बच्ची के तो समझ में आवत बाटे कि पढ़े जात ही, लेकिन ई पिछवा छोटका का करे जात ही? दखिनहिया सही तो नाई कहत रही कि दूनो जनी बीड़ी पियत ही, वही दिना छोटकऊ कहत रही कि बच्ची बीड़ी पियत ही। काम करित है कि दूनो जनी के पीछा करित है, हम्मे कुछ डाउट लागत है, देखी का बात है। ए बच्ची, लाग ग बाटे फोनवा, बतुआओ अब। काव बतुआई? अच्छा, त दूनो जनी ये हाय बाटी मचाना पर। अब समझ में आवत बाटे कि दूनो जनी के दाल मा कुछ काला है। बोल ना भौजी, का बोली? अपन नाम वाम बतउतिउ नाहीं, बोलो कि हम तोहार गर्लफ्रेंड बना चाहित है। ले सुनी कि इनके सबके में का बात हुअत बाटे। हेलो, हाँ, हम गुठला बोलित बाटे। ई हमरे भौजी के नंबर हुए, उन्हीं के हम ननद बोलित बाटे। हम आपका गर्लफ्रेंड बना चाहित है। अरे, ई काव कहत बाटी बच्ची कि गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड? ए बच्ची, कुछ बोलो वोलो ना, डायरेक्ट बोल दियो I love you. ई ललकी काव कहुआवत बाटे, जवन ई कहुआवत ही, उ तो यह हमरे हमसे बोलत हिन, तो बहिनी के तो शादी बियाह नाई भय बाटे, कैसे कहुआवत बाटे ललकी? अरे सुनो ना, I love you. अरे राम रे, ई तो बोल दिहिस। अब अम्मा का बलाए के लावे के परी, देखावे के परी कि बहिने कौने लाइन पर जात बाटी। पटरी पर से इनका ट्रेन उतर गया बाटे बस। अरे राम रे। ए बहिनी हे, वो बोलिन कि नाई बोलिन I love you to? बोलिन, बोलिन भौजी, बोलिन। आओ अम्मा, आओ, चोरी चोरी सुनो। ललकी देखो, खेतहरी में बच्ची बलाए के लाई ही, काव काव बोलवावत ही है, ललकिन कुल करावत ही। हे भौजी, कहत बाटिन कब मिलबो? अरे तब बोल नाहीं पावत बाटू कि जब कहो तब मिले के तैयार हई हम। ए अम्मा, सुनत बाटू, जौन जौन ललकी बोलावत ही उहै ये बोलत बाटी। अम्मा बोलो, धावा बोलो। बताओ रे बड़की, छोटकी तो हम बहुत सही समझत रहन, लेकिन ये अपने नंदिया कहिया गलत रास्ता लइके जात बाटे। अरे ये गलत करत रही तो इन्हें समझावे के नाहीं रहा, तो खुदे रास्ता देखावत ही। अरे अम्मा, सीधी नाहीं, ये तो नागिन निकरी नागिन, जौन धीरे धीरे बहिनी का डसत बाटी। दिन रोक लियो, नाहीं तो ऐसन कौनो दिन आई ना कि बहिनी का डस लिए और निकरी जइहैं। अरे मैया, बहुत भयंकर मच्छर काट दिस खेतहरिया में, बहुत भयंकर मच्छर है। अरे भौजी, अपने पिछवा देखो, पिछवा। खेतवा के मच्छरवा नाहीं हुए, घर के मच्छरवा हुए। मच्छरवा नाहीं, मच्छरनिया हो, मच्छरनिया, यानी कि अम्मा। ए सासू अम्मा, बड़की जिज्जी, तोहरे सब हियाँ? ई कुल त काव करावत रहे हमरे बिटिया से? बोल, बोल, केसे बात करावत रहे थे? केसे बात करावत रहिस? केसे बात? केसे बात करत रही बहिनी अम्मा? नाई, नाई, केहू से नाई बात करत रही। अम्मा हो, तू तनिका पिछवा हटो तो हम अपने हिसाब से इनसे कबलुआई थे। यहाँ आओ। हाँ बड़की, मार के गोरहत्ती से कबलुआओ। अरे बड़की जिज्जी, बस करो, बस करो, हम बताई थे। बोल जल्दी बोल, बोल का असलियत है? बोल केसे बात करवावत रही? कवन लड़िका रहा? केसे बहिनी से I love you बोलावत रहीस? पहले मारब बंद करो, मारब बंद करो बड़की जिज्जी, तब बताइब हम। ए, नाई मारी थे, बोल, बोल, बोल बहिनी का केसे बात करावत रहे और काहे बहिनी गलत रास्ता धरावत रहे? ऊ हमरे गाँव का लड़िका रहा, हमरे लगे कहिए ना ऐसे नंबर रहा, तो वही से हम बहिनी के सेटिंग करावत रहन। उसे बहिनी कहीं रहा कि हमार भौजी हो, कौनो लड़िका से सेटिंग कराए दियो। नाई बड़की भौजी, हम नाई कहना है, नहीं ललका भौजी कहीं है कि स्कूल में पढ़त लिखत हो, कौनो लड़िका उड़िका पटाए हो कि नाई? हम कहन नाई, हम नाई पटाए हई। काव कहीं कि हम पटवाए दिए भाई? तू कवन मेर बाटी स्कूले जात हो कि एक ठो लड़िका नाई पटाए ही? तो हम कहन हमरे नाई आवत है, तो कहीं हम सिखाइब, हम बताइब। कहीं बिहान तू चलियो पढ़ाई के बहाना, तो हम तोहरे पीछे पीछे आइब, तोहार बात कराइब, तोहार बॉयफ्रेंड बनवाई दियब हम। भौजी कहीं बस तू तैयार होइ गई, तोहरे अकिलिया महियन गुह गोबर घोरा रहा का? पढ़े लिखे के उमर में तुहें बॉयफ्रेंड चाही? फ्रेंड तू सेटिंग करबो, रुक जाओ, हम तोहार कराए दी थे सेटिंग। पढ़ाई लिखाई छोड़ाए के कमरा में बंद कराए दी। अब मैं माफ कर दियो बड़की भौजी, आज तक के हम कौनो गलत काम नाई करत रहनी, ललका भौजी कुल हमसे करवावत रही। अच्छा, ई बताओ बच्ची कि वह दिना दखिनहा आए रही, कहत रही तोहरे दोनों जनी सिगरेट पियत रहू, तो ई सही बात है कि गलत है? ई बताओ हम्मे। अब बोल गोठली कि सही बात है कि गलत बात है? वह दिना तोका इतना बोलन फटकारन भगाए दिहन हम। अम्मा, जौन वह दिना दखिनहा भौजी कहत रही, उ सही कहत रही। ई ललका भौजी हम्मे बीड़ी नाई सिगरेट कहत रही, पियो, विटामिन हुए, तोहरे चेहरा पर निखार आई, तू मोटाए जाबो, गोरहर होई जाबो। हमहू गोरहर बने के रहा, सुंदर बने के रहा, वही लालच में हमहू पिए लागेन। कहो ललका, सिगरेट से विटामिन मिलत है, रुक जाओ, तुहें हम इतना नीक के विटामिन दे दीत है ना कि हमेशा के लिए गोरहर होई जाबो, तुहें क्रीम पाउडर के कामे न लागी। इतना बढ़िया तोहर मेकअप कर दीत है, रुक जाओ। अरे बड़की जिज्जी, राय दियो, अम्मा माफ कर दियो, गलती होई गए। ए छोटकी दुल्हनिया, बोल, बोल, तोर बिटियावा हमार काव बिगाड़ दिहा रही कि जौन तय का गलत गलत शिक्षा देत रही? बोल, काव तोर बिटियावा हमार बिगाड़ दिहा रही, बताओ हमें। हाँ, तोहरे लोग के हम कहियो भेदभाव नाई किहन, गोड़ हाथ तोहरे लोग के पिराए लागे तो अपने बिटिया सिखाए रही कि गोड़ हाथ इनका दबाए दिहू, भले नंद हो बड़े पद पर है। इतना बीमार रहत रहे, गोड़ हाथ कुल दबावत रही, खाना तक तुम्हें सान सान खियावे, और तू गलत रास्ता दिखावे लागियो। इनका तोहरे लाज ना आया, चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहिए ऐसन भौजाइन का। हाँ, एका तो हम पूछबे ना किहन कि काहे कहिए तू ये मेर बच्ची के सथवा करियो है। बोल, बोल, का बिगाड़े रही तोर बच्ची कि जौन इतना घटिया काम उनके साथे ते करत रही? हे अम्मा, हमका माफ कइ दियो, हे बड़की जिज्जी, हमका माफ कइ दियो, हम्मे एह मेर नाई करे के रहा। हम बदले के आग में जलत रहन, वही दिना जब 5000 रुपया मांगे रहन कि साड़ी कपड़ा दइ दियो खरीद ली, बच्ची आए फिसिया खरती मांगे लागी रहा, पैसवा ये लइके चली गई रहा, हमार वही के बदला लियत रहन हम। ये पैसवा छोरे लइ गई, हमें साड़ी नाई मिला, हमें मेकअप नाई मिला, तो यही नाते हम उनसे बदला लियत रहन। सोचेन कि इन्हें गलत रस्ते पे लइ जाबे, इन्हें पढ़े न दियबे हम। बाप रे दादा, तू बदला लियत रहू बहिनी से? तोहरे मेकअपवा से और कपड़वा से ज्यादा जरूरी रहा पढ़ैया, यही नाते दइ दिहा रही। का तुहें मिलत ना साड़ी कपड़ा खरीदे का पैसा, जौन तू बदला लिए लागिउ रहा? हम अपने किए पर बहुत शर्मिंदा हई। हमरे घर के बिहन बिटिया रही, हम्मे अस नाई करे के रहा। हम्मे सोचे के रहा कि ऐसे कुल समझाइब, सिखाइब, तो हमरे ही बदनामी होई बाद में। हम्मे माफ कइ दियो जिज्जी। हरियन पिछवा काहे तू खड़ी बाटू? यहरिया आओ, यहरिया आओ, पढ़े जाती हू ना, दसवें में बाटू तू, तुहें अकिल बुद्धि नाई बाटे कि काव हमरे लिए सही है, काव नाही। ऐसे केहू और बहकावे लागे तुहें, तो बहकि जाबो। आज घर ही में रहा, पता चलि गए, काल का बाहरी मनई केहू रही तो पता मिली। हे भौजी, सारी, सारी हमार भौजी, हम्मे तनिको रत्ती भर ई बतिया समझ में नाई आए कि हमरे भौजी हमरे साथे एह मेर करिहैं। कान पकड़ के उठो बैठो और माफी मांगो कि अब ऐसन गलती कभो नाई करबे। सॉरी भौजी। बस करो बस, कान खोल के सुन लियो, कौनो भी चाहे घर के मनई चाहे बहिरे के मनई, कौनो गलत बात तुहें बतावे तो आए के हमसे कहो चाहे अम्मा से कहो, ठीक है? ठीक है भौजी। यहीं रहे के तोहार विचार बाटे का कि चलबो घरा कि देखइबो चार मनई का कि हम काव काव करित बाटे? आई अम्मा, चलित है। चलो, आज तोहरे भतारे लगे फोन मिलाइत है और बताइत है कि ऐसे ऐसे तोहार मेहरारू करत ही, अब का करी, इन्हें राखी कि भेज दिए नैहरे? नाई अम्मा, उन्हें ना बताओ, नाई हमें मार डरिहैं वह। कहित है ना कि आइंदा ऐसन गलती हम नाई करबे। जैसे कहबो तैसे रहब अम्मा, हाथ जोड़ित है, माफी मांगित है, उनसे ना कहो। ठीक है, जब कहा तू तो माफ कर दी थे, लेकिन आखिरी और पहिला गलती हुए तोहार, आइंदा जो ऐस गलती भय तो भगाई दिए, माफ ना करब तुहें। भुलाई जायु ससुरारी का रास्ता, वहीं जायु नैहरे में रहू। नाई करब अम्मा, कुछ नाई करब, चलो। चलो, उठो, चलो।